चुप होइ जा हमार लाला, चुप होइ जा लाला, ला। स्कूटिया चलाई था तो दोनों सारे चुप हैं। स्कूटिया ई तो जनता है कि आजमगढ़ में पहुंच गई तो रही। अब का हमसे पूछत हो, इतना नहीं बताए पावत हो डॉक्टर साहब का कि काय मैं। चुप होइ जा हमार लाला, चुप होइ जा, लाला, लाला। हो देखा, हो देखा, हो देखा, हो देखा, लाला, लाला। हो, हो, हो। लाला, लाला, चुप होइ जा, चुप होइ जा हमार लाला, चुप होइ जा रे, चुप होइ जा, चुप। चिल्ला तो कुल मिला का चाहे न चाहे, कान कहाँ से दुई दुई पूत हमरे पैदा होइ गए, राम दे हमार नरक होइ गा है। कान कहाँ मरत है झिनकुआ का बप्पा, पैदा करे दाई खाली रहे। कान कहाँ उखई परत लई जाए, त नहर का देखाई त डागडर वागडर का कौनो। न जनी काहे रतिया भर कुल रोवत बाटे, का जनी लगहर लागे कि तुमना की नजर। अरे, ये का होई गा हो? काहे कुल इतना रोत बाटे? काहे इतना रोत बाटे कुल? काहे इतना परेशान करे हैं? ओ, ये बहुत रोत है, सारी रात भर सूते नाई दिन, रात भर मुती है, हागी है, रात भर सारी मूतत हागत है। और ये जो रोवत है, हम झाड़े नाई फिरे जाए दिया था कि मने चला जाए टट्टी का ऐसी माने। करकच मचाए हैं कुल मिला सारे। ये सारे मचाइन करकच कुल मिला हो। पूरा बहुत रोवत है, ये तोरी के, ये तोरी ऐसी तैसी करो सारियाँ। अरे दोनों जोड़वे जिंदा नहीं रखे हैं हम, तुहन नरक होइ गा है यार। ये बपई लेके चलो, जहाँ तू कहो तहाँ ले चली, कहो सोखा ओझा ले चली। अब हम सोखा ओझा पे नहीं विश्वास करत रहन, लेकिन हमें सोखा ओझा लगे ले जाए परी का। बहुत कचाहिन मचाए हैं गो कुल मिला, राम दे बहुत कचाहिन मचाए हैं। ले चली कोनो डॉक्टर वाक्टर का कोनो ऐसा सिरप पिला दे कि सारे कुल वही बंद हो जाए अंदर का। ये तोरी के कचवाई दिहिन सारे। चुप, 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 कुल मिला, चुप, चुप हो जा रे, चुप, चुप। नहीं चुप भाई, नहीं बाप का डराबे, बाप का नहीं डराबे तो नन, चुप। देखियो, चुप, चुप करे ना, चुपाई मार लिहिन, कुल मिला ऐसे डांट नहीं पाउती कि चुपाई मार लियल करे, ड्रामा करत बाटियो। हाँ, तू ही बड़ा होशियार बाटे को हो। अरे, ये नन थकी गए तब चुप मारिन है। तब आओ घर ऐसे चुपवा, चुप, चुप करो, देखी चुप हो जात हम, काम धाम करी मौज से। बड़ा तू आए हो, बड़ा होशियार बना हो, तोहरे काहे के नाते चुप होइ गए को हो? रोत रोत थक गए तब चुपाई मारे है कुल मिला। देखियो सुनियो, पदतौ हा कुल मिला हो, बहु गैस छोड़ा था, रात भर हवा खोला था दोनों। पदतौ हा कुल मिला, इन्हन के गैसवो बना था, भला भा डांगडरे लगे लइके चलही परी। और जब गैसवा बना था, पादा था भुर्रो भुर्रो कुल मिला, तो रोवा था वही नाते। रात भर कोई पादा था, और जान पर कुल हर्रे खाए हैं, गन्हातो है। अच्छा, अब की पदिया तो ध्यान से सुनो, ध्यान से सुनो झिनकुआ के बप्पा। राम दे ऐसा कबो कबो चुप रहा तो कबो कबो पादत है तो नाक नाई दई जात है, मर गन्हात है दादा। आ तू रात भर अन्हन के लगे रहत बाटी, तू जानत हियो, हम तो सारन लगे सुतते नाई बाटी अन्हन के रोवे के नाते। बताओ सारे पदतो हैं, हैं? मने यक्के मिला होत तो नीक रहा, पादत हगत मूतत हो, देखो दोनों सारे पादत हैं, यक्के लागे पादत हैं और यक्के लागे रोवत हैं। अरे ये तो सारे हो, देखो जान पर से चिरिक दिया चड्ढी फाट जाई। ये सार कौने नक्षत्र में पैदा भए दोनों दादा। देखियो, देखो सुनियो, यह देखो, देखो कौने वैरायटी का पैदा होई गए दोनों जने, दुई पूत। सुनो। अरे सारे पादे तो एक घाटे है, पादे तो एक घाटे है, लेकिन सारे रोवे ना, रोवत है तो बड़ा कचाहिन होई जात है ददाई। हाँ, हाँ, पादे तो एक घाटे है। तोहरे बड़ी बात आवत ही, पादे देत है जो जान पर हर्रे खाए हैं कुल। दुधाहिन, दुधाहिन गन्हात है भला भाई। रजइये मुँह धइ के सोई नाई जात है रतिया भर। अपना तो सुतते नाई लड़कन लगे। अच्छा, लइके चलो, लइके चलो, झट से तैयार हुओ, और लइके चलो सारन का रोवे और पादे वाला दवाई करा के लाई। देखो, झउआ भर सामान ना धइलियो, तू पीछे बैग भर बांध लियो स्कूटी में, बस। तो मने कहूँ जाई था कलब बास करे का कि सीधा भूखा लइके चलब? चलो, चलो, नहीं सारे रोवे लगी है फिर। बड़ी आफती है बाऊ, बड़ी आफती है, बड़ी आफती है दादा। अरे बाप रे बाप, रोता है सारे पदता है, बड़ी आफती है भैया। देख के ठुरहा हुआ तो नीक रहा, नाको पैदा करन, बड़ी आफती है हो, बड़ी दादा रे। मरना मौती होई गई है तेरे सारन के। ई का हुई, स्कूटिया चलाई था तो दोनों सारे चुप हैं। स्कूटिया चलाई था तो इन्हन का बड़ा मजा आवत है का? दोनों चुप है, नाई रोवत है। हाँ, वह हमहू देखी था कि जब स्कूटरी पर बैठा है तो दोनों जने नाई रोवत हैं, चुपाई मारे हैं। देखो क्या, अरे कलजुग है कलजुग, मौज लेवे कत्ती पैदा भा है। हाँ, ऐसे सारे कुल पेटे में रहे तो तरह तरह के तहार खाए के मन कहत रहा कुल चीज। अब बहरे आए सारे तो दवाई कराई हम। यह लियो मूतिस कौनो। झिनको पप्पा, जौन दहिने लंगिया हथोक लगा लिहे बाटी, उ मूत दिहिस हो। अब मूता सारे चाहे हग्गा, ले चलो वैसे। काहे हगी चौकी नहीं पहनाए रही हो? आ नाही, उ कुल पहिनाव हमरे ढंगे नाही है। देखी था गौवा में वही टंकिया पर से ले ले जात ही खरीद के और पहनावत ही अपने लड़कियन के। तोहरे पहनावी नहीं ढंग बा, सीख लिया तू केहू से। आ रहे दियो, बझुराई जाई है, का करी? अरे अभी एक्कै मिला मूते बा, अब उहो सार मूती। जब उ रोवत है तो उ रोवत है, जब उ पादत है तो उ पादत है। अब उ मूतिस तो अब उहो मूती। अब मूतै तो ठीक है, अब झुराई जाई, राही में बयार चलत है, गाड़ी चलत बाय, लेकिन कहूँ रोवे पावे ना है। सारे का ऐश से रहा जात रहा, मौज रहा, पैदा होइगी, विपत होई गए। आ ना कहो भला भाई, हरदम नाई कुल कही जात जाने, सरापत हो तू, ऊपर वाले दियत है जाने। हाँ, लड़का बच्चा पैदा हो जाए तो कह दे ऊपर वाले दियत है। हाँ, बड़ा बड़ा होइ जइहैं, कुल दिल्ली बम्बई कमा के दीहैं, तब मिठाई तुहैं। हाँ, जब खेतवा बाँटब, खेतवा बाँटब तो सार लोग एक एक कोहा पइहैं। ई कहाँ चलत हो अबहीं नाई अस्पतालवा आया, ई कौने डांगडर का देखाइबो? अरे चलो आजमगढ़, आजमगढ़ का डॉक्टर बहुत बढ़िया बाटे, लड़कन के डॉक्टर है, बहुत अच्छा देखत है, वहीं चलो। अरे दादा, ये हमार लड़कवे दोनों बहुत भागदार हैं, आजमगढ़ देखे के पाई जइहैं, आजमगढ़ चलत हैं, आजमगढ़ के डॉक्टर लगे दवाई हुई, आजमगढ़ जिला, हमहू देखे के पाई जाब। आ जान परत है कि आजमगढ़ चलत ही, वो गड़िया पानी से चलत है, एहमे तेल वेल नाहीं लागत, पानी से चलत है। आ होई भला भा, कान के लीटर पेट्रोल एक दाम, हमार लड़के जवान होइहैं तो कमाए तुहैं दई दीहैं। इन्हने के चलती आजमगढ़ के अस्पताल देखे के पाई जा। हाँ, अब जब सारे रोवे लगिहैं, पादे लगिहैं, तब बहुत बेकार लगिहैं तुहैं। आ तू तो और भला भा मनावत हो कि पादे कुल, हैं? अपना तो आगे बैठा बाटे, अब हमें सूंघत परी। आ सारे पादे तो एक घाटे हरुआ में ना। हाँ, देखो केतना बढ़िया बढ़िया आजमगढ़ का दुकान है। हे भला भा, कैसन बोर्ड टांगा है, का लिखा है वो जिनको बप्पा पढ़ाओ, कहाँ पहुँच गए पढ़ाओ, आजमगढ़ में कहाँ पहुँच गए हो? अरे फूलपुर बाजार आजमगढ़ का है। अरे यार, हमहू कम से कम 4-5 साल बाद आजमगढ़ में आन है, बहुत बदल गया आजमगढ़ हो। अरे हाँ, यहाँ का डांगडर ठीक कइ दिया, पादा है रोवे ना, अन्हन तो बड़ा ही नीक है। अगर ये अन्हन ठिकाने झिनको के बप्पा, तो जय मेहरारू मिलिहैं तैसे कहब कि आजमगढ़ लइ जाओ, डॉक्टर का देखाओ। अच्छा चलो ठीक है, पहले तहार ठीक है तब दूसरे का कहो। आई गए भैया अस्पताल। हमार लाला, हमार पुत्तू, हमार सुना, हमार मुआना, आई गए आजमगढ़, आई गए आजमगढ़। चला हमार लाला, ना रोए हमार पुत्तू। हे झिनकुआ के बप्पा, कहाँ पहुँच गवा गए? अरे अब जब नाई पढ़े लिखे हू, पीछे लिखा है आजमगढ़। अरे ई तो जनता है कि आजमगढ़ में पहुँच गए, तो रहियन जान के हम जब बतावत रहे फूलपुर बजरिया है हुआ है। लेकिन अब कहाँ पहुँचे नहीं पूछी थे, तो जनता है कि आजमगढ़ आई गए, तू तो औरो। ठीक है, तो इतना जायजा ना लियो कि हरदम पूछो, कहूँ यह जमीन लइके घर नाई बनवावे जात हू अपन जिला छोड़ के। हे झिनकुआ के बप्पा, अरे भला भाई यही एक जनी बाटी हमरे पहचान का, हमार सब्सक्राइबर, उनका नाम है किरण यादव, आजमगढ़ के हुआ। अरे तो आजमगढ़ के कान कितना जने तहार सब्सक्राइबर होइहैं, ऐसे तुहसे थोरो मिल जइहैं सब है। अरे अब्बा फोन करी तो जुरती नहीं है। हे झिनकुआ के बप्पा, दुई जने और सब्सक्राइबर हैं, सोनू सिंह, सोनू सिंह कह के डबल डबल नौवा लिखे हैं आपन कमेंटवा में, और दीपू पटियल हैं। हाँ, तो सोनू सिंह और दीपू पटियल यह जिलक नाई हुए, कमेंटो में देखे रहन। हाँ, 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 किरण यादव आजमगढ़ के हुए। भला भाई हमार दोनों हाथ पिराए लाग पकड़त पकड़त लड़कन का। चलो अब आराम कई लिहन, अब चलाओ स्कूटिया, कहलिक भर खड़ा रहबो। अरे हम कहेन अब नीचे बैठे से अच्छा है कि स्कूटिये बैठ के आराम कइ लो, खड़े खड़े ही नाते तुहाँ आराम करवा दिहन थोड़े देर। अब चलो अस्पताल। हाँ चलो डॉक्टर साहब लगा। हाँ, बच्चों का नाम बता दीजिए, माता पिता का नाम बता दीजिए और कितने साल के हैं, एज। ए झिनको का अम्मा, अपन नाव बताओ, कै साल का है बताई दियो। अब का हमसे पूछत हो, इतना नहीं बताए पावत हो डॉक्टर साहब का कि कै महीना के लड़कवे हैं, 1 महीना का और कितने का हमसे पूछत हैं। ए डॉक्टर साहब, 1-1 महीना के दोनों है, जोड़वा हो जोड़वा। अच्छा अच्छा, 1 मंथ के हैं। अरे जुड़वा है, हमको भी दिख रहा है। हम डॉक्टर हैं, इतना नहीं जानेंगे कि जुड़वा बच्चे हैं कि इकलौते हैं। आप दोनों माता पिता का क्या नाम है, बताइए फटाक से। डॉक्टर साहब, हमार नाम है निरहू, निरहू। तुम बताओ, लड़के की मम्मी। लिख लियो साहब, जौन मना कहे, इतने दूर से आ है, थकी गा है बहुत। अरे तू अपन नाव बताओ, डॉक्टर साहब का मेहरारू हो का कि अपने मने लिख ली है? तो का करी, आखिर अब बताई दी कि जिज्जी नाव है, तो तमाम डॉक्टरन के पाले परी है हमरे लोग गाँव में, तमाम जने आए पे कैंप लगावे आए हैं और सबसे अगर कह देत रहन बड़की जिज्जी तो सभे कानून सिखावे लागत रहे। अब इहो डॉक्टर साहब कानून सिखावे लगे हैं जो कह दे बड़की जिज्जी। यही मारा कही था, जौन मना कहे तौन नौवा धई लिया हमार। अरे भाई, तुम अपना नाम बताओ जो आधार कार्ड में तुम्हारे है, हम अपने मन से कैसे लिख लेंगे? बताओ हो झिनको कम्मा, जल्दी बताओ, अपन नाव बताओ। अरे बताई दे तू जल्दी, तोहरे मुंह में दही जमावा है, बकुल रोवे लगी है। डॉक्टर साहब, लिखे को तो बड़की जिज्जी लिख लियो, चाहे झिनको क माई। अरे भाई, ये कौन सा नाम है? कोई नाम नहीं होता है। अरे लिख लीजिए डॉक्टर साहब, बड़की जिज्जी ही लिख लीजिए, चाहे ऐसे बड़की मत लगाइए, खाली जिज्जी लिख लीजिए और झिनकुआ की माई रहने दीजिए। हमको डर लग रहा है लड़के रोने ना लगे, बस इसी बात का चिंता है। यही के नाते झिनकुआ के पप्पा परेशान रहे कि जल्दी से नमवा लिख लियो डॉक्टर साहब, जल्दी से नमवा लिख लियो। देखियो, अब कुल मिला रोवे लागे। अब यही नाते हमरे लोग जल्दी बिहान एक लड़के गोदी में लिहा है, और तू घंटा भर से महतारी बापे के नाव पूछत है, जान परा फर्जी महतारी बाप होई चला आया है। मने हमरे लोग तुहे फर्जी देखात है का? चाहे झिनकुआ का माई लिख लियो, चाहे बड़की जीजी लिख लियो, जौन तोहरे समझ में आवे, हम तो कहन उहे लिख लियो। मने लड़के रोवे लागे, अब लिख भे जौन लिखे के रहा तुहे। अब पदबो शुरू करी है कुल, रोवे के साथे पदबो करत है। अरे भाई ठीक है, तुम्हारा नाम जिज्जी रख लेंगे, लेकिन दोनों बच्चों का नाम बताओ फटाक से। बताओ झिनकुआ क अम्मा, जल्दी बताओ ना, ये फिर कुल मिला रोइहैं। हाँ, फटाक से बच्चों का नाम बता दो खाली बस। अरे का सोचत बाटी, उहे चाहत ही कि रोवे पादा दूनो। काहे, गैस भी बन रहा है क्या बच्चों को? मने डॉक्टर साहब, कब से कहा जात है कि रोवतो है, पदतो है, लड़के तो नाई सुनत रहे हो। मने गैस बनत है, पादत है, भर भर रोवत है, पादत है, तब तो आई गवा अकचाई के। देखिए, देखिए डॉक्टर साहब, इसीलिए हम जल्दी आए थे, इसीलिए हमारी पत्नी भी जल्दी आई थी कि ज्यादा नाम वाम मत पूछिए, क्योंकि हम लोग झेल चुके हैं। रास्ते भर में रोते आए हैं सारे, और रोते रोते पाद मारते हैं, इतना पादते हैं कि पूछिए ना। पादते हैं तो गन्हाता है जैसे हर्रे खाए हैं साले, और दुधाहिन दुधाहिन भी आता है इनका पाद। मेरी पत्नी किस तरह से सूंघ सूंघ के काट रही है, वो बेचारी जान रही है, सुखे नाई उनका मुंह उदास है। और आप नाम पूछे के पीछे पड़ा हो। अरे नाम क्या पूछेंगे आप, अभी रोते रोते पादेंगे साले, पादेंगे, इतना पादेंगे, कचाहिन, देखो, देखो, पादते पादते कचवा दे रहे हैं, क्या बताएं, बात नहीं निकल रहा हमारे मुंह से। ऐसा करिए आप, इनका नाम पदानू रख लीजिए और रौनहवा पदनहवा लिख लीजिए इनका नाम, सालों का नाम रौनहवा पदनहवा रहेगा आज से। ठीक है, ठीक है, आप तो इतना चिल्ला रहे हैं, जितना आपके शरीर में जान नहीं है, उससे ज्यादा आप चिल्ला रहे हैं। आपके चिल्लाने से पता चल रहा है कि आप लोग कितने परेशान हैं। ठीक है, ठीक है, मैं नाम उनका लिख ले रहा हूँ, रौनहवा पदनहवा। मने ई बताओ डॉक्टर साहब, एन्हन के इलाजवा होई जाई, ठिका जइहैं ना कुल? हाँ, हाँ, पादरोगी हैं ये दोनों, पादरोगी हैं। पादरोगी का दवा इनका करेंगे, ठीक हो जाएंगे, चिंता मत करिए, हम दवा दे दे रहे हैं, आराम से घर जाइए।